चैतराम पूत, तू दौड़ते कहाँ आवत हो? दादा, पाए लागी। खुश रहो, खुश रहो, हाँ। बमरिया से बाढ़ो। और बताओ। दादा, दतुइन करता हो? वाह। तुसे का मतलब? हमरे दतुइन कुल लंबा जाओ कि जौन काम से आओ, काम बताइहो। हाँ, कौने काम से आयो, बताओ। दादा, हम तोरे लगे ऐसे आए ना कि हमार अम्मा कही ना कि जाओ चारपाई ले आओ जाए। ओ हो, क्या फाट परा तोरे है? बुआ हमरे आई है ना, वह बलरामपुर वाली बुआ, हाँ। काहे तोरा खटिया नाई है? अब चला हुआ गाँव भर मा खटिया माँगे। हमार अम्मा कहिन कि चले जाइयो दादा, दादा नाही ना करिए, हाँ। दादा के होई तुरंते मिले। बुआ से बताए देते हो कि हमरे यहाँ पहुड़े बैठे की व्यवस्था नाई है। हाल चाल कइ लियो, घंटा 2 घंटा रहो, ओकरे बाद अपने वतन निकल लियो। ना देबे हो तो साफ साफ जवाब दे दियो। और घुमाओ फिराओ ना हमका, एक जान ले, घुमाओ फिराओ कोशिश ना करो। चारपाई हम तुका दे देई, लेकिन एक्कै चारपाई है जौन हम पहुड़ी थे, और तख्ता हम कोई देत नहीं है। हाँ, हाँ, हाँ। वाका हम कोई देत नहीं है। और एक चारपाई है जौन पर खबरीलाल पहुड़ा था, और एक चारपाई है जौन पर खबरीलाल के दुलहिन उनके बिटिया पहुड़ा थी। तीन ठो चारपाई है हमरे यहाँ खटिया। हाँ, कोई क्या और देख ले मुन्ना। तोरे नियत नाहीं है, काम जानत रहन पहिले। हाँ, हमार अम्मा तो नहीं मानिन, कहिन जाओ, जाओ, दादा से कह दियो, दे दिए। जवाब हम शुरुआत में दे दिहन, तू समझ नहीं पायो। हम अइबे नहीं रहे तोरे, हम जानित है। कब्बो तू कोई के भला सोचे होए, कब्बो नहीं सोचे होए। निकल लियो अब। चारपाई व्यवस्था कइले के चाही, तब नात बात बुलावे के चाही। ठीक है, तोरो कोनो गर्ज लागी, हमरे घरे आयो अगर मांगे तब बताई तू काम। होई गए तोहार वाली, हमका दतुइन कुल्ला करे दियो बस। हाँ। जोने खटिया तो पड़ो तो भगवान करे उ खटिया टूट जाए, उ खटिया ही टूट जाए। हाँ। अरे कनौलाल, जब तोहरे द्वारे कोनो चीज मांगे तो ना दिहो, लेकिन अठइन से निकल लो, खोपड़ी ना चाटो। हाँ, हमका सोटा ना उठावे के पड़े, निकल लियो बस। हम अठइन ठाड़ा ही ना हुआ, ना अठइन सुनब। जाओ। गयो। इनके यहाँ नात बात आया है, खटिया हेरे पूरे गाँव चले है। अरे पहले इंतजाम कर लो, फिर बटोरो नात बात। ये टाट टूर करे वाले मनई का कही, अगर देख ले तो मारी सोटा गोड़े टूट जाए। का रे? ए? हाँ, तू ई बगिया में काहे, बगिया काहे लुक्की बिल्ली करत ह तू? बगिया काहे का करायो है तू? दादा, पाए लागी। पायलगी करे न तर जइहो, खुश रहो, आबाद रहो, और हिया रहो चाहे मुरादाबाद रहो। हाँ, अब ठीक लाग जब बढ़िया आशीर्वाद दे दियो तब। अच्छा, गील गोबर करब ना बाझो हमका, मामला बताओ, कौनो मामला से आयो है तू रे? हाँ, का मतलब है? दादा, हम तोरे लगे ऐसे आए ना कि हमार अम्मा कहिन कि जाओ, जाओ उनके से एक ठो खटिया ले आओ। कथरी बिछौना है कि वहाँ देख परी? बिछौना है हमरे बढ़िया, चदरा, कमरा, कथरी सब कुछ है। हाँ, बकाली खटिवे ना, ये खटिवा रही तो बप्पा का तूड़ा रही। हाँ, जनता है उनका आदत। जते दिन तो गाँव में ये सहिया गोहिया बने हो, गाँव में हेरत हो, अतने देर में तोहार बाप चैतराम का पठाई दे तो लोहे के चारपाई मिलती 500-700 रुपए के ले होते, वह पढ़ोते हो। हम क्या हो चारपाई मांगे तू? ई का कहत हो दादा, हमका तो लाग कि तू अतना देर से बढ़िया बढ़िया पूछो तो अब दे दिया हो, ओकर बाद अभी मेरे बात करता हो। ऐसा है, काम में बाझे हन, चारपाई हम तुका दे दे, लेकिन चारपाई देब ना। और चारपाई ना दे कारण ई नहीं है कि हम देबे नहीं हन, कारण वह का ई है कि तोरा बाप चैतराम कब्बो कोई कामे नहीं आए, तो हम कोनो चूतिया हन रे? हम कोनो चूतिया हन, हम कामे आई? तब काहे इतनी देर तक पूछत रहो कि अब करत रहो? हाँ, हमका तो लाग के अब दादा दे दिया। अपने पहुड़े बैठे, अपने लड़के बच्चे, अपने नाते बाते के इंतजाम किया है कि पूरा गाँव ठेका लिखा है कि जेके नात बात आवे चारपाई हम देई हो। फक तेरे मुरहा के रे। सबे एक्के मेर हो, सबे एक्के मेर हो, हाँ, कोई के इज्जत नहीं सोचे मर जाओ। तू चारपाई मांगा है तू? हाँ, निकल ले तू, चारपाई ना दे है भौकाली। तोरो कामे नहीं है जिनका देख लियो चाहे। और तू मर जाइयो तो लकड़ी बहावे न जाब हम, लकड़ी बहावे न जाब। अच्छा, तू लकड़ी ना डारा, ये तोहरे लकड़ी डारे हम फूके जाब रे, तोहरे लकड़ी डारे फूके जाब, नहीं भागे तो ठन से। फक तेरे मुर्दा के रे। ये अपने मरे के इंतजाम करता हूँ, अपने फूके जाए के इंतजाम करता हूँ, लकड़ी कंडा धरता हूँ। तू मर जा, तार बाप चैतराम मर जा रे, ना भगिया तू, ना भगिया तू। मारा बाबा चौपंद जे हो तू एक कठौरा में। क्या का मरबो? मर के दिखाओ तू। ना निकरी हो अठन से तू। अठन से ना निकरी हो तू, हमरे बल पर बला है नात बात रे। मारो तू, मारो। हाँ, मारो। खोपड़ी खराब कर दिए जौन है ई चैतराम पूत। आए था अब देखी था। आए था। गए हरियारा नोच। अभी तक इनके खेते खरियारा नहीं नोची गया। करत है ये कहूँ मामिला। मामला करे बाझा। ए बड़की माँ, पा लगी। बना रहो, जो नीके रहो, भगवान तुका नीक नीक रखा। हाँ, भला आयो तो। ए बड़की माँ, नाही ना करो तो बताई। हाँ, नाही ना करो, हाँ। कहो तो कामे से तो अइबे करी हो बच्चा, बिना कामे कहाँ आई हो? हाँ, बताओ, कवन काम है? बड़की अम्मा, पहले कहे तो दियो। का हाल है तोरे महतारी के? ठीक है? ये शायद नाहीं आवत ही तोरे महतारी हो। हाँ, कि तई हमार हाल चाल ले, हमरो चली आवे। का करत रही? खाना बनावत रही हमार अम्मा। भोजन बनावत रही। का बनत है तोरे यहाँ? और वह बनत है जो तोरे बनत है, और का बनत रहा? रोटी, सब्जी, दाल, चावल, यह सब बनत है। अच्छा, चारी चीज आज बनत है तोरे यहाँ। रोटी, सब्जी, दाल, भात, सब बनत है। चलो ठीक है। ए बड़की माँ, एक बात बताई, हमार बुआ आई है यहाँ। क्या हुआ है? बुआ तोहार आई हो? होई रे दादा, यही लिए मारे खुशी के तू, हाँ, फूले नहीं समात हो, बुआ तोहार आई। और का, आजै आई हैं, आजै आई हैं, हाँ। कुछ लइबो किहिन तोहरे खातिर? अभी ना पूछो कि का लाई है हमरे खातिर। हाँ, खाए पिए वाला लइका आई रहा, जलेबी लइका आई रहा और नमक पारा लइका आई रहा। नमक पारा खायो, जलेबी खायो। हाँ, बस कहाँ पाओ, कोई नात बात आवत है, तो यही बहाने कुछ ले आवत है, तो पाए जात है, बस हाट बाजार जाए कहाँ पाओ बच्चा, दाम लागत है। अरे, ई कौनो बात है? बड़की अम्मा खातिर ना ले आयो। अब्बे लियाई था, कह देबे कि बुआ हो, बड़की अम्मा कही ने कि हमरे खातिर जलेबी, हमरे खातिर नमक पारा ले आओ। ओ हमार बच्चा, का करे के लइहो हमरे खातिर? हम हँसी किहन है। हाँ, तरसी नाई हन। तीसरे दिन बाजार से मंगा खाई लेती नहीं होरन। वैसे बुआ तुझसे भेटाए जरूर ही है बड़की अम्मा। हाँ, बुआ हमार ही है तुझसे भेटाए। मुहा तुका सबे है बड़की अम्मा। हमसे कवन जरूरत ही तोहार? का कहत रहो, का कहबे रहो? चारपाई नहीं है, एक अत्ती तोरे हैं पटाई नहीं। कहीं चले जाओ, अपने बड़की अम्मा से कह दियो, तो ऐसे तुका, हाँ, तू खटिया उठा के दे दिया है। खटिया तो है, हाँ, खटिया तो धरे हन, नाते बाते खातिर कोई आवे जाए, ओके खातिर राखे हन। लेकिन दादा तोहार है नहीं, बिना उनके पूछे हम कस के दे दी। जब वो आए गए हैं तो संझा तक आवे ले जाए। बिना पूछे उनसे कोनो काम नहीं करती, बस तो नहीं है, उनसे बिना पूछे कई काम कर डारती हो तू, और का? का कहत हो? ओ मरी कटऊ, हम उनसे बिना पूछे का कर डारा? अब हमार मुँह न खोलो, बहुत काम कर डारती हो। जैसे अब सोनार आई जाए तो उनसे बिना पूछे सामान ले लेती हो, अब बिसाती आई जाए तो उनसे बिना पूछे तो अपन बिसाती वाला सामान ले लेती हो। मेहरुअन के जरूरत के चीज रहती तो वहाँ मर्दन से राय पूछा जाता है। साड़ी बिकाए आई तो मन भा तो ले लिहन, बिसाती आई गा कुछ बेचे तो मन कहिस तो ले लिहन, चदरा कमरा वाले आए बेचे कुछ मन कहिस तो ले लिहन। लेत नाहीं हो तू? तुका बिंदी उंदी खरीदे के रहत है बढ़िया, नाकुनी अकुनी बढ़िया खरीदे के रहत है तो खरीद लेती हो, तू दादा से पूछती हो। त ई तू मरी कटऊ हमका बोले लायक भयो भवानी कटऊ, यो हम मुँह देखो। बड़की अम्मा देर न करो, हाँ, नहीं तो बप्पा हमार बे मरिए हमका, अम्मा कहे कि तू गयो रहा तब से अभी तक आयो नहीं। अब तो बिल्कुल ना दे, अब तू हमका ई सब निहारा था, अब तो तुका बिल्कुल खटिया चारपाई ना दे अब। दे दो बड़की अम्मा। उनसे बिना पूछे चारपाई, सामान लेनी देनी, ई हम नाहीं करी थे गाँव मा। दाम लगाए कुछ खरीदे के होते तो हो सकत है उनसे बिना पूछे खरीद लेई, लेकिन कोई के दिए लिए वाला बिना उनके पूछे ना देब। जान गयन तू का बड़की अम्मा, जान गयन। तोहार दादा आ जाए तो संझक ले जायो। नहीं देखे ना दियो, लेकिन कोनो बात नहीं। ई जान गयन, ई जान गयन कि आदमी अगर मेहनत न करी, रुपया पैसा न कमाई, हैं, और घरे अपने सामान के व्यवस्था न किहे रही, तो कोई मांगे न देई, एका जान गयन आज हम। रुपया कहि दियो तोहरे बाप कमाए, अब बनवाए डारे पड़ंगा खटिया। तोहरे और दादा के बीच में जौन झगड़ा लड़ाइब हम, हाँ, कि दुई परानी कम से कम 10 दिन मूड़ पर ओवर करबो। और भाग मारी काटा नहीं कर, भाग, ये झगड़ा लड़ाई है, जाओ। जाओ, जाओ, ना पइहो गाँव मा तू। एक तिनका मांगे, खटिया पड़ंगा तो दूर है। जाइत है। मरी काटा चला गा। आवे दियो मालिक का, उनके हाथे पठवाए दियो। बहिन बिटिया आई हैं, बहिन बिटिया आई हैं भाई। जैसे उनके बहिन बिटिया, तैसे हमार बहिन बिटिया। लेकिन ई मरी काटक दे दे, कहूँ पटक दिया उठाए के, पता चलता है पाटिन मचवा टूट जात। आवे दियो, उनके हाथे पठाई दियो। हे द्वारिकानाथ हो, यह करम, वारे चैतराम पूत, तू कह दयू पकड़न।